हम सज गए तो कन्नी के हाँ पुना निकल लेहन एवड़ा बेवड़ा के संगे। इतना दिमाग खराब होत आटे न, नैहरे से हमरे धाय धाय फोन आवत आटे, लेट होत ही। संझा कइ देही लागत आटे, 3-4 बज गया, आधी दूरी ला पैदले लइ जइही। हमें कहन तैयार होइ जावत ही, अब उन्हें पता नहीं कहाँ चला गए। का हो, तैयार होइ जाऊ, चली आवा चली। हाँ, चली, कब से अगोरत ही तोहे, 1 घंटा से अगोरत अगोरत नटई झुराई गए। हम गए तई पान सुपारी ले ली, रस्तवा में। हला ला, पानी ले आवा। नटई झुराई के बैठे अबे बैठे। तू पानी ना पी पाऊ? ना हिला। चला हला, यहीं धई दे, तो हम बिसलरी पियाई रस्तवा में ना, काहे ओथा करता हो? कहत है ना, हाँ, आधा बोरिये सीमेंट बचा बा, लेहे चला, घर बना, तू हिम खप जाए, आखिर धरे रहबा, यहीं झुरा के ढोका हो जाए। जौन घरा बनवाए है का तू, वही लेहे चली बुलडोजरे से उठवाए के। चले थे, लेहे चला, वहीं धई देबे, यहीं में रहा। हाँ, आवा चला, ढेर नखरा जिन करे। सीमेंट ले चला, बालू ले चला। सीमेंट वाला ले ले। भिखरिये तहन कुल नैहरे वाले। मोबाइल रही, जीजा आवत हन, दीदी आवत हन। नैहरे जाए भी कूदी रहत हन। चला त आवा हला। केहू कभऊ एक ठे गाड़ी लेके ना चलाए कि दीदी के लिए आए चली। रोज जीजा साइकिल से पहुँचावे, नदी गाड़ू। चला। गाड़ी से चलबा तू त ना? गाड़ी से ना, भौरा से चलवाओ, मांग के लिए आए साइकिल। चला। आवा। लोटवा लेहे चला, रस्ता में पियास लागे। कहत है बिसलरी पियाइब ना। तू जितना पियउबा हम जानत हई, हम लई लेत ही ना। वही रस्ते में पानी पिए। चला। चला आवा। चला भाई, आवा ससुरारी के चाहिन का बताई। ई और कनी कहाँ रह जात? का रे? अबे कहाँ रह गए? आओ जल्दी से। भैया जौन मेहरारू मिली का बताई। चला। एहरिया कहाँ आवत है? मेहरिया बुलावत है। ला, लोटवा धई। द लोटवा। लोटवा त और तू जिए काल पाने हो। ए, एक चीज तो बिसरिन गए। का बिसरिए? रुक जा, आवत ही, आवत ही। का बिसरिए? आवत ही। अरे बाप रे बाप, मेहरारून के चाहिन भैया का बताई। अरे बप्पा रे, कैसे ई तू सीमेंटवा उठाई लिया है? तोरे त का बताई तोके, हम समझे में ना आवत। तू त चाहबू घरव कुल लोकाई देबू। हला ला सीमेंट ला लइ जा। लाद लेब, वहीं बाथरूम बाटे, ओका चिक्कन कई देबई। हाँ, लाद ले बाथरूम बा चिक्कन कई लेबई, सीमेंट लइ जाए वाली बहन। चाहे सीमेंट चाहे, चाहे तोहइन जाबू। सुना, का है? सीमेंटवा ऐसे फैलाई के, हाँ। ई पे हम बैठ जाब, हमें गड़े ना। हाँ, चला, चला, आवा। बैठावा। आगे आवा, यहीं ना बैठाई। यहीं से बैठा ले। यहीं हम ना बैठाई पाइब। यहीं से बैठा ले। यहीं ना बैठाइब, आगे रास्ता खराब बा। चला, पैदल आवा, आगे वहीं बैठाइब। चला। आवा। चला, आवा। आगे बैठाइब तोहइ। आवा, यहीं से बैठ जा तू। घाम लागत, ऊपर से तू इतना दौड़ाई ना आवत है। तो बैठ एक तू ना। गाड़ी ना ले पावत है। देवाए रहन गाड़ी दहेज में, एके कहत रहन हीरो होंडा देवावे के, तो हीरो के साइकिल और होंडा धई देहन, ओही पे हीरो होंडा मिलता। पुरान कहावत सुने रहन, वही कांड कई गयन। एक गिलास पानी हला लोटवा भरे आउ तो कतौ से पी ले। गिलास लोटा करत हऊ, लोटा तोहे देखाता ही नाहीं बा। कहे न तोहे रस्ता में पानी पियाई, धरा आगे पानी पियाई। तोरे बड़ी पियास लाग, हमरे नाहीं पियास लाग, हम नाहीं थका है। हाँ, तब बैठा ले, हला सीमेंटवा छिनावा। कहाँ धरबू सीमेंटवा? अगवा धई जे ना। तू तो कहत रहू ई बैठम। ऊँच होइ जाब, कतौ गिराई देबा तू। ऊँच होइ जाब, बड़ी आऊ है। धरा। अब कैसे हंडेलिया मोड़बा? मोड़ब हम मोड़े के बा। तोहे बैठ खाली नैहरे चले के बा। कूदी हऊ नैहरे जाए बिना। बैठी? बैठे। रुका, हमें पहले बैठे दे। अब बैठा तू। अरे बाप रे। दुनू एक ओरी गोड़वा कई बैठ तू ना। ऐसे कभऊ मेहरारू, कभऊ साइकिल बैठी ना आऊ, तीन दाई गई हो नैहरे, ऐसे बैठी रहू। हर दाई गिर जाए, हम सोचे ऐसे बैठ नाही, जाए। वैसे बैठे ना गिरबू। तू गोड़वा उठा लेब, हम पीछे से पौडिल मारब। नाही, नाही, रहे दे, तू वैसे बैठे, गाँव देश का कहे। पकड़े रह, धोतिये बज गए हो। हाँ। चला। तोप ले मुड़वा। अरे बाप रे, बैठे त रहिन दुई ओरी गोड़ कई के भाई मुड़वा तोपे चली यहीं। बैठे। चली? चला। चला आवा। अरे राजू, गिरे। अरे, अरे, भाई। अरे बाप रे, तू कितना वजन हऊ? अरे बाप रे, अरे मोरे माई रे माई। अरे मारी रे, चाबी मुन्नटैया बप्पा। तू इतना वजन हऊ, तोहे हम सम्हारा ही नाहीं पावत ही। का हो, का भा, हे मोटका? अरे राम हो राम। अरे हम गोड़ धरत रहे। केकर गोड़ धरत रहो? का भवा हे? अरे। तू भाई ढकेल देत हऊ हमें। अरे कैसे तू गिर गया? कैसे गिर गया का? तू इतनी मोट कहू, तोहे सम्हारी नाहीं पावत ही हम। हम सोचत ही ना। का? तू रहै दो था करे के, आवा पैदल चली, साइकिल यहीं धई दे, यहीं कतौ ताला मार दे। ताला मार दी? हाँ। पैदल चलबू? तब हम सीमेंट ना लइ जाब। सीमेंटवा तू मुड़वा पे धइल ना। तू धइले। चला थोड़ दूरी हम धइले। नाही, तोहे तो घर बनवावे के जल्दी रहत, तोहे जवन हमरे यहाँ होए। नैहरे में घर बना तो दई देब, लग जाए, खपी जाए ना, यहीं ढोकाई जाए। ढोकाई जाए। और जवन मोरिया के पइपिया फूटी रहे, हम सोचे वही में भरब। तोहे तो जवन पावत हूँ नैहरे उठाए ले जात हूँ। अब भाई खोली तो पता न का का झोला में सीमेंट ले ले, तोहार जरी गए तने। हमार जरी गई। हाँ। तोहार ना जरी गई। के ले जाए, ले जाए देत है तब नाई। ले न जाए दे तो ननद हमार जवन बा ललचही। ननद तोहार सीमेंटवा उठाए ले जाता है। कहाँ ले चली जाता है? ससुरे अपने। ससुरे ले चली जात। चला। चला, हमरो जीव छूटा साइकिल चलावे से। आवा चली। कला लोटा लोटी लेहे आई है ने। एका हम ले ली। एका हम ले ले, ओका तू। नहीं, हम ले ली, तू मुड़ो अब धइले। चला, अगवा हम ले लेब ना, जहाँ पनिया पियबो बिस्तरिया। खाई क्या? नहीं। खाई ले। चला। हे साइकिलिया में तालवा न मरबा, के चोराई ले तब? चोराई ले त कवन हमरे घरे खाओ, ससुरारी से त पाए रहे। उहो मुड़वा अब धइल ना। तू ले चल, तू मुड़वा अब धइ के अपने। चला, कोई मनई नहीं आवत, चला, हम खुश भरे का तू नैहरे जाबू कि चाहे नहीं फान आए हो, पूरा रास्ता भर रखा। आवा। कतौ जाऊ जिन ना, जात हई नैहरे, दन्न से आई। पियास उआस लागल, ले लोटा पानी पी लिहू। राम राम, थक गए तोहरे चक्कर में। ए, आई रुक तर अच्छे से सोहताई लेइत। सोहताई ले, तोहरे सोहतवास लग गई। लोटवा हो हमार, अरे माँ लोटवा। अरे बापा। हमार लोटवा के लइए? कवन लोटवा? ए, जवन पनिया पिए बिन लिया रहे लोटवा। साइकिलिया जवन धई क्या हुआ लोटवा? साइकिलिया के पानी पियावत रहू। अच्छा, हाँ। अच्छा, उ पी भई होए? जा ले आऊ, तुन पी भई होई ते। जा, इतना दूर के जाए? तू हरदम लड़ता ही रहत हूँ। तू बिसलरी के बोतल लिए जल्दी आवा कहत रहा। कौन बिसलरी के बोतल लिए? कहत रहा बिसलरी पियाऊ। अच्छा, अबहीं लेके आऊ। अबहीं ले आई का? नाही, पनिया मंगाऊ त बड़ा पियास लाग रहा। रुका। जा कतौ से पनिया हेर के लियावा। जाता ही लेके आई। जा। बैठी रहू। हाँ। कहाँ रह गया ना बे, आए नाई। बिस्कुटवो नाई लेहे हन कि लेहे चली रस्ता में पानी पिए खोए। कुछ मिलतउ नाई ने। हाँ। बाप रे बाप, का बताई, कितना या हम पेंटवा करे वाला लई चलता ही नैहरे। कुल तू चुराई लिया, उ बिना बताए हमें। कुल नैहरे लई चलता ही। हलल्ला, बड़े दूर से पानी मांग के लिया है तोहे बिना, देत नाई रहन। अरे भले की ले आया, कब्बे समय बड़ा पियास कुल जिन ढोकी ना हो, हमरो पियास लाग तोहे थोड़ बचाए देता ही ना, पहले पी ले दे। इतना लम्बे से गए मांग के लेके आए हैं। हालत खराब हो जात तो नैहरे पहुँचावे में। जब जब नैहरे पहुँचाए गए, अरे का हो? हे, हे! अरे हे, अरे बप्पा रे बप्पा। करे कुल पनिये पीने आए तै? अरे। हमहू ना जानत, हमहू पानी लिया एक दे। अरे बहुत पियास लाग रहल है। और एक लोटा ले अब आवा। देही हो। उनकर लोटा जुठार दूजा माजे उनकर दे। धइ लेता ही लोटवा। धइ लेता ही लोटवा। चोट्टिन ते एक नंबर कहू। आवा चली। वही रास्ता में खदे रही। चला आवा चली। नैहरवा से हमरे फोन आवता। हेलो। आवत ही बिलानू का एकदम शोर मचाए हऊ, चापे हऊ फोने फोन। हे एक जने देर करत हन, धाई ई, धाई ऊ। अब हम निकर आए मजे के दूर। चलब। कहत हन जोन्हरिये लेहे आवा। जोन्हरिया ना आगी लेहे आई बाबा, चली। चला। नाही, हे कहत हन नलुआ एक बोरा। हम कपारे पे सीमेंट उठाए के बैठा ही, तू आलू जोन्हरी करे हऊ। रख तू, आवत ही, तू तो बड़ी ललचही हऊ। उन्हन से ज्यादा तू ललचही हऊ, सोचत हऊ काव लेहे चली। आई उठावा। उठावा। उठा। अरे माई बप्पा रे, तू इतना मोटा ना हू, एक झड़ैया पानी पी लू, गिर न जाबू। सीमेंट फीमेंट न लइ जा बाबा, हम तू चली। ले वही में झोला। जोन्हरी और लोन उठा करता हूँ। मोबाइल पकड़ा, हम सीमेंट लइ जाब, कैसे न जाए तुमसे। तउआ ना हू देखब, बाहर रास्ता में लगबू कांखई, सीमेंट न जाए कैसे। चला हाँ, देखाए तोहरा आज। चला। तू तो बड़ा आराम से उठाए लू हो, आवा, चला, चला। हमें तो आराम ही होई गया, तू ले लो सीमेंट पे। ए बप्पा, कैसो कैसो पहुँचे भैया, हला अपन झोला मंतरा। अरे उतारा मुड़िए पे, मुड़िए टेढ़ भई बा। बड़े अच्छे से तू उतार ले रहू मुड़िए, कैसे तोहार टेढ़ होई गई? बप्पा, कुल माटी लागत हमरे जूता में। सीमेंट हमरे ऊपर गिर गया। भले गिर गई तोहरे ऊपर। बैठे। खौरहा सीमेंट थक्का थक्का लेहे आइन। बैठे, बैठे। तोहरे कपरवा बैठी, बैठे बैठे करे हऊ, कुल माटी लागत बा। 800 के पैंट खरीदे रहे त। कहत है ना। का कहत हऊ? अब हम अम्मी अइहीं त कहिहीं कि रुक जाता दामाद 2-4 दिन और हमार ईटा गारा कराई लेता, जाना। हम आजे चला जा। हाँ, हम त कहते पनिया जिन पिए, तू खसक ले। तब हम जाई? हम त सोचत ही निकल ले, तू जा। पनिया पी ले आई है इतना दूर, कुछ खाई ले। तू तो ढकोसी ना आऊ, पानी पूरा छोड़ू ना है। जा रास्ते में बिसलरी और लवंगलता खाबा ना, जौन हमें खियावत रहा। वहीं गिर गया, हमार पैसा गिर गया। तोहार ऐसे जर जाए, जा खा लिहे लवंगलतवा। कुछ दे दे, 10-20 रुपये दे दे। और ई बतावा, का हौ? नैहरे आए है, मिठाई के डब्बो ना लिया कहे रहे। सीमेंट लिया हुआ 300 का, अब मिठाई के डब्बो बाकी बा। ए कुल झोलो में का का भरे हो? ई जैसे हमार घरा प्लास्टर होत ना, तब रंगाए, तू ही बिना या बरस ले ले। अरे बाप रे बाप। ऐसे रंगाए। यही से तू ऐसे रंगा थू, ऐसे? हाँ, यही से ऐसे रंगवाइबू? बताया जिन, अपने माई से चोराई लिया। अपने माई से। हम जात ही, इहाँ ला परी रहू अपन मोबाइल सोबाइल लेके। जा। आऊ जिन। अब प्लास्टर उलस्तर होई जाए। हाँ, यहीं तू निवासा ले ले, यहीं रह, हम जात ही। जा। चला भले चला गए, नहीं तो हमारा हिस्सा खाए ना आवत है। नहीं पनिया लेके आओ रे। ला दीदी पनिया। ए गुड़ उड़ नाई आटत रहा तोहरे। जाते लिया आवत है। अरे तू कहाँ से आ गया? अरे भाई बहुत पियास लग रही, हम कहे पनिया पिए चली। कतौ मिले ना आए रास्ते में, इतना दूर पहुँच गए रहे। हो, हम तो सोचे तू घरे पहुँचत होबा। अरे हम गए थोड़ दूर, हमरे बहुत तेज पियास लाग रही, कतौ पाए ना लेके लौटा। तू हमारा हिस्सा ले लेत। अरे सड़ुआइन, तोहरे हाथे के तो ईटवो निक लागे। लहो तो खाबू? खाई ले तूने। हे अच्छा छोड़ा, एके बाद में कुल खावा पीवा जाए, पनिया पी लेत हई। सड़ुआइनी खाते ईटवो निक लागे। इहे ईटवा, ईटवा जौन बत्तीसिये बा ना, फोड़ देबै हम वहाँ। तू जा, जा तू। का कहत रहा? कहत हई, कहतू तो सड़ुआइन लिया जाए, बने ही खियाई। न ठीक रहे? कहता तो है मुसवा के दवाइये दे दे, ले जा। हाँ यार, गरम बहुत मूस होइ गया, दे तू ले जाए। जा, जा तू अब जा। चला जाई? सड़ुआइन लिया जाए। अच्छा, जाए दे, सड़ुआइन जेन लिया जाई। बिदैया केहू ना आए दे, मम्मी बुलौतू ना। कहाँ मम्मी हमार बाइन जौन बिदैया दई ही? केहू दे दे। बाजारे गई हैं सामान लियावे, जाबक बिदाई लेबा तो हूँ ललचाई तो है दे एकदम। 100 रुपया, लौंग लतवा बिसलरिया कहाँ पाई? रुको देत ही 100 रुपया। तोहरे जेबवा में तो कौन है ना? हमरे में से देबू? और का? जा तू, तोहार पैसा और तू। अब कहत ही पेंट मारे बिना चला आया। कुछ ना लाई। बिना तोहरे के पेंट मारे? आया तब विदाई मिले।